उनके गए हैं बोलावइ, हम कहे दीदी चला खाना पीना बनवाए ला, तो का कहत बाटे? कहत बाटेन कि अगर हम 8-10 बजे के पहिले उठ जाए तो हमार मूड़ पिरात है। हम कहे तब सोई रहा, मूड़ पिरात है त देखी खाना पीना कैसे बने। हम एक बात बताइ देत बाटे, अगर उ नहीं खाना बनवावे तबे हम बनवाउब, हम अकेले खाना ना बनवाउब। हम बहुत देखत बाटे 10-15 दिन से, हम कुछ ना बोलत बाटे तो हमार फायदा उठाए बाटे। अब चली घर के, हमहीं पूरा के पूरा काम करी। एक जने बड़को बाटेन, सोइ के उठिहैं 10 बजे, ऐसे लगत बाटे उनके कोनो कामे धंधा नाय बाटे। और ऐसा लगत बा खाली हमरे लइका बाटेन, हम ऐसे लगत बाटे गरजू बाटी खाना पीना बनावे के, उनके तो लइकन बाटे नाय। आज चलत ही हमहू खाना पीना ना बनाउब, आज देखब लइकन कैसे जइहीं स्कूल आज। एक दिन होइ गया, दो दिन होइ गया, तीन दिन होइ गया, लेकिन हम देखत बाटी इनकर ई नौटंकी लगातार चलत बाटे। सोचत बाटी छोटकी बाटे ना बनावे के, वो तो बनौबे करे और अपना टांग पसराए के सोई रहत हिन। आज हमहू चलत बाटी, आज बैठब और बोलब उनसे कि देखा, अगर चलबू हमरे साथे खाना पीना बनवावे तबे हम बनाउब, अपने मर्जी से हम हाथ लगाउब ना। बड़ी भले बाटेन, लेकिन एको पैसा को उनकरे दिमाग थोड़ी ना बाटे। आपन घर बनाए बाटेन, सोए के उठिहैं 10 बजे, केउ बोलवैया तो बाटे ना। चलत बाटी हम फैसला कइ के रहब कि त हमहिन रहब कि त उन्हीं रहिहैं, नाहीं तो मनई नियत चुप मार के आवे हमरे साथे काम धंधा करवावे। टांग पसराए के सोई होइहैं ना, जाए बोलाए देखी रोटी बनावे बिना, देखी का बोलत हिन। या देखा, इनके माई के घोड़ा बेच के टांग पसराए के सोई रही बाटेन। इनके तो कोनो टेंशन बाटे नहीं, पूरी के पूरी टेंशन हमहिन के बाटे। रुका, रुका, इनके उठावत बाटी, बहुत टांग पसराए के सोई रहती 10 बजे तक। अरे ए बड़की दीदी, बतावा, 10 बज गई बाटे, घाम इतना कड़क होई गया बा, अबे तक तू सोते बाटू? अरे उठबू कि ना तू? खाना पीना आज ना बने का लगत बा? अरे का भरे ललकी, काहे तै सुबेरहा सुबेरहा चिल्लात बाटे? हमें सोवे में आफत मचाए बाटे, तोके पता बाटे कि नाय? अगर हमार नींद पूरी नाय भरा तो हमार माथा पिरात है। हे देखा, अब तोहार चाहे माथा पिराए चाहे जौन पिराए, चलबू खाना बनावे हमरे साथे तो चलबू, अगर तू ना चलबू खाना पीना बनावे तो महू जात बाटे अपने कमरा में चुमार से सोब। हमहिन अकेलवे जीव देब का? ऐसे लगत बाटे कि जना हमरे लइका बच्चा बाटे, तोहरे तो बाटे नाय। चली अपनो को बनाए, तोहरो को बनाए। अगर चलबू हमरे साथे तबे हम आज खाना बनाउब, नहीं चलत बाटे हमहू चुमार से सोब अब। हमके ई बताओ रे, अब हम बड़ी बाटी, अब ते हमार देखी देखवती करबे? बताओ, जब ते ना आए रहे तो घर दुआरो कमवा तो हमहिन सब करत रहे का? और केउ करत रहन का? गौवा वाले आए करत रहन? तोरे आदमी तो बने खियावत रहे हमहिन, तब हम ना सोचत रहे। हे देखा बड़की दीदी, जब हम ना आए रहे तो ओकर बात अलग रहा, जैसे करत रहो, कैसे खियावत रहो, ओके हम ना जाने। लेकिन अब हम आ गए ही तो हमरे साथे करे पड़े तोहें। 10 बजे तक सोवे ना देब, अगर 10 बजे तक तू सोबू तो हमहू जाते चुमार से सोब। आज बाबू आवत बाटे ना, आज निपटारा हो जाए ई बात के। ऐसन ऐसन ते बात बोलत बाटे, हमें लागत बाटे ते घरे में ते लागत बात सही से ना रहबे, ते लागत बा अलगौजी करवइया बाटे घरे में। अलगौजी हो चाहे जौन होई, हम तो चाहत बाटी अलगौजी हो जाए तबे सही बाटे। अलगौजी हो जाए तब उठबू 7 बजे, अपने लइकन बच्चन के तब खाना पीना बनवाबू, जौन हमरे साथे ना उठत बाटू, ना बनवावत बाटू, जब अपने ऊपर पड़े ना तब कुल करबू, जौन 10 बजे सोए के उठत बाटू ना तब 6 बजे उठबू सोए के। अब उ सब बात छोड़ा, हमके तू ई बतावा, हमरे साथ चलबू कि ना तू खाना बनावे? हाँ ना के उत्तर दा, इतना टाइम ना बाटे, हमरे लइकन के स्कूल के टाइम होत बाटे, 1 घंटा खाली बचा बाटे। हाँ ना के उत्तर दे, ना हम जाई बनाए अपने लइकन भरे खाली खाना बनाउब, जब तू आओ तब अपने लइकन के बनाओ। जा जा, बड़ी आई बाटू, जा बना ले तू, हम ना आउब। हम तो जाते बाटे, अपने लइकन के तो हम बनौबे करब, का तुहे देखत बा? काली की आई गई बाटे, एकर जबान बहुत टपर टपर चलत बाटे, लगत बाटे अब एके सही करे के पड़े, ई अब लाते के भूत हवे, हाथे से ना माने। बतावा, इतना टाइम होइ गया, अभी खाना पीना ना बना बाटे, पता नहीं लइकन कैसे स्कूल जइहैं, कैसे ना जइहैं। का रे ललकी, ते हमके ई बताओ, अभी खाना पीना तोन्हन बनाए ना बाटे, लइकन कैसे स्कूल जइहैं बताओ? 9-9 बजे, 10-10 बजे तक तोन्हन सोवाई करत बाटे, कोनो तोन्हन के होशे हवास ना बाटे कि लइकन कैसे स्कूल जइहैं, कैसे ना जइहैं। हमके ना कहा बूढ़ी माता, हम बता देत बाटे, जाके अपने वही बड़की पतोहिया के कहा, जौन सो के उठत ही 11-11 बजे। उनके गए हैं बोलावइ, हम कहे दीदी चला खाना पीना बनवाए ला, तो का कहत बाटे? कहत बाटेन कि अगर हम 8-10 बजे के पहिले उठ जाए तो हमार मूड़ पिरात है। हम कहे तब सोई रहा, मूड़ पिरात है त देखी खाना पीना कैसे बने। हम एक बात बता देत बाटे, अगर उ नहीं खाना बनवावे तबे हम बनवाउब, हम अकेले खाना ना बनवाउब। हम बहुत देखत बाटे 10-15 दिन से, हम कुछ ना बोलत बाटे तो हमार फायदा उठाए बाटे। तू लोग आपसे में मर जाबो, पट्टीदरिये करत करत। नाहीं तो तोहार का कहना बाटे? चली हम अकेले हम पूरे घर के काम धंधा करी और सोई रहे चुम्मार से। आपन घर बनाए बाटेन, 10-10 बजे सोए से उठत बाटेन, केहू बोलवैया बाटे नाहीं ने, तबे उनकर मन बढ़ गई बाटे। अरे का बा भाई, अरे का तू लोग चिल्लाहट मचाए हो सुबह सुबह, सोहू में दिक्कत कर देत बाटू। हम नाहीं, बड़कू जने दिक्कत करे बाटेन सोए में, नाहीं तो हमें चिल्लाए के का करे पड़े। अरे कम से कम उनके सोचे चाहे ना कि छोटकी काम धंधा करत बाटे, चली कुछ करवाए ली, लेकिन हम कहित ना तो ओकर उन फायदा उठाए रहत हिन। हम सोची त का बोली, का बोली, बड़ी हैं, ओकर उन बहुत फायदा उठावत बाटेन। सोए के उठिहैं 10-10 बजे, आपन घर समझे बाटेन। ई बात तो बा भाई, उनके ऐसे न करे चाही। अरे हम मानत बाटी कि तू बड़ी हऊ, तो ओकर ई मतलब थोड़ी ना बाटे तू 10-10 बजे सोए के उठबू। बतावा, का अम्मा, अगर हम गलत कहे तो कहे, बतावा, हमार मेहरारू जब अकेले काम धंधा करत बाटे तो कम से कम उहू का करवावे चाहे ना, आखिर वो तो ई घरे के कुछ हवे। अरे ऐसन थोड़ी ना बाटे तू 11-11 बजे सोई के उठबू, चले ही आखिर में पूरा काम धंधा करे। अब हमें लगत बाटे अब घर दुआर चल चुका, अब तोहार लोग के अब आ जुआ बराज ना, अब घरे में अब किचहिनी होए अब। हे देखा अम्मा, अगर तू किचहिनी के इतना डराबू ना, तो समझ ला चल चुका घर दुआर। ओन ऐसे सोवत रही हैं, हम ऐसे खटत रहब। अब हमसे इतना खटनी अकेले ना हो पाए। ओन आवे हमरे साथे काम धंधा करावे, तबे हम करब। अकेले हम अब कामे धंधा में हाथ लगावे वाली नाय बाटी अब। देखा, पद यही हवे कि दुइ दुन्हा लोग साथे मिल के काम धंधा करे। अब एक लोग करिहैं, एक लोग कहा 12-1 बजे तक सोइहैं, ई कौन सा नियम हवे? अरे अपने मर्जी से थोड़ी ना बढ़ी बाटे। अरे निरहुए के बढ़ाए बढ़ाए रखे बाटे, एक्को दइया तो बोलत नाय। करे ई कौन टाइम हवे 10 बजे सोई के उठे के? एक्को दइया वो कुछ बोलत नाय। जे बजे तक सोई रहत है ओके कुछ बोलबे नाय करत। वो अपने मर्जी से सोवत है, अपने मर्जी से उठत है, कम से कम ओके सारे तो बोले चाहे। आज आवे सरऊ, आज हमहू उनसे आज निपटारा कर लेबै। अरे का बात है रे छोटकी, काहे ते घर दुआरा में आग लगावत बाटे? सुकून से नाही रहे देबे का? किचाहिन मचाए पड़ी है सुबेरहा सुबेरहा। हे देखा, हम किचाहिन नाय मचावत बाटे, हम बता देत बाटे। हमके कहा ना, अपने उही के कहा, जौन सोए के उठत 12-12 बजे, ओके तो बढ़ाए बाटे, ओके तो एक्को आखर बोलत नाय बाटे कि काहे ते इतना देर में सोए के उठत बाटे। हमके आए हन बोले। हमके ई बताओ, तोसी बड़ी हवे, अगर मान ला 2 घंटा अगर थोड़ा लेटे में सोए के उठे, कोनो दिक्कत उक्कत हो जात का? आखिर जब तय नाय आए रहे, तोर शादी बियाह नाय भा रहा, तो ये बनवत खियावत रही ना सबके। हे देखा निरहू, हम बता देत बाटे, जब तक शादी बियाह नाय भई रही, तब देखा भाई ओकर बातचीत अलग रहा। अब शादी हुई गई बा, तो साथे इनके उठे के पड़े और खाना पीना साथे बनवावे के पड़े। ई कुल बतिया भूल गए, कुल बतिया भूल गए। जब शादी भई रही नई नई, 1.5 महीना तक खाना पीना में एके हाथ हम ना लगवा दिए रहे। अपनी मर्जी से हम खाना बनाई और एके ले जाए, टाठी ले जाए के एके रूमे में देई, खाली खाए खाए बैठी रहे। तब उ सब बतिया पूरा के पूरा भूल गए। हम 2-4 दिन सोई चाले है, ऐसा नौटंकी मचाए बाटे, ऐसे लगत बाटे कि हम खनवा पीनवा नाय बनाई। हे देखा भाई, अब हमार यही कहना बाटे, दुइ के दुन्हा लोग साथे उठत जा और खाना पीना बनवावत जा। अगर दुन्हा लोग में नाय पटत बाटे, तो हम अलगौजी कह देब, अपन अपन जाके बनवत खात जात जाब। हमके कोनो टेंशन नाय बाटे, अलगौजी कह दे, हम अपन बनाई खा लेब, कम से कम ओके तो सुकून मिल जाए जौन खड़ी बाटे तोहरे बगले। या देखा इनके, अलगौजी करे बिना कितना बड़ी बड़ी मुँह बाए बाटे। अरे हमके सब पता बाटे, एकर ई सब किया धरा हवे, पूरी के पूरी नौटंकी खेलत रही। हमें लगत बाटे यही चक्कर में रही, सोचत रही कि अलगौजी होई जाए, हम अपन अकेले रहबे। ई जान ले घरे परिवारे में साथे रहे के ना सोचत। ए बनवारी, तू ज्यादा न बोला, हम बता देत बाटे। जब मेहरारू मेहरारू में आपस में बातचीत होत बाटे, तू काहे बोलत बाटा भाई? हमहू तो खड़ा बाटी, हम त ना बोलत बाटी बीचे में। हमके तो लगत बाटे, एके सारे कोनो टिकिया उकिया खिया दिए बा, एकर दिमाग उमाग पूरा एकदम भ्रष्ट होई गई बा। मार सारे बहन दू लपड़े ने, दिमाग तोर एकदम ठिकाने आई जाए। आवा, आवा निपट ला हमसे, आज हमार तोहर निपटारा आज होई जाए आज। कायदे से हमसे बतियाए साले, ना त हम बता देत बाटे, ढोलवा दे के दबा देब ने, कहानी तोर आज खत्म हो जाए। अरे बनवारी, पगलाई गया है का ते? छोड़, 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 छोड़। अरे ढोला का दबावत बाटा यार तू, पहले तू हमके मार के दिखावा, तब हम बताई। ढोला पकड़ के गुंडई दिखावत बाटा। हम कहत बाटी, छोड़त बाटे कि ना निरहुआ के तू? गुंडई दिखावत है ना, इनके हम बताउब, अच्छी तरीके से बताउब, इनके ये ना बताउब, निकले घरे बाहरे, तब हम बताई इनके। बाहरे से आई आई, घरे परिवारे में सिर्फ इन्हें झगड़ा मचावत बाटिन, पूरा के पूरा इन्हन के किया धरा हवई। तो ना बहुत जल्दी हट गया हमरे आँख के सामने से, हम बता देत बाटी, नहीं तो दुइ के दुन्हो मिलन हम मारब, हम बता देत बाटी अब। बोलाओ तुन्हन के माई बाप के, लिया के जाए अपने अपने घरे, अब तुन्हन हमरे घरे में रहे के लायक नाय बाटे अब। चल रे घरे में, इनके तो हम बाद में देख लेब। आज तो इनके सरऊ हम खत्म कर देते आज।